बस कर, गोड़ जिन धोवावा। पैरो तनिक आगे। इधर चौक पूरा जात बाटे भैया, माइन की तैयारी होत बा। पंडित जी बा बैठा बाटे। मालिक कितने दे देते हैं? कौन जाबा? हाँ, जाबो, कब जाबो? अक्षता सुरसुष्टुवागुंसं सुशोभितामया। जा, वही महाराज बाबू पहले से आप सुशोभितामया। हाँ, जा। गृहाण परमेश्वर। माल्यादीनि सुगन्धेन मालत्यादीन् वै प्रभो। मया हृतानि पुष्पाणि पूजार्थं प्रतिगृह्यते। मंगम लगा। सिंदूर उंदूर गद्दा उद्दा ना रगड़ा। सुहाग नारी के सबसे बड़ा आभूषण हो। सगुन के आगे को बैठेगा। ये चरणों में पूछ। ओ। हाँ। ले आओ। वाह, वहीं खटिया पर हम धरे रहे, ना लेके रहा। तू जाओ हरी। हाँ, हरी जाओ। दो ठो कचौड़ी आए हुए डॉक्टर साहब। हाँ, बाप। 100 रुपया देता है हिमदावे। दुई न करे। ए गुरु, 2 रुपया। कहो तो सब मुँह सुना लहा लहा लौटता। एक ठो धरा भाव, वो न लहा लहा। चाहे हाथ भले घुमा ले। सीधा या का फूल लागत है, देख ले लड़का कैसे सीधा या। हाँ, ये सीधा। ये है क्या? नहीं, ये सीधा या। हाँ, हाँ, भाई। बीचों बीच धरा। हाँ, ले। चला, बैठ जा। बीचों बीच धरा, दोनों ने बैठ जा, ऐसे हाथ लगावा लोढ़ा के। जाना कहाँ अपन हॉस्पिटल में? वो तो जानता है, नहीं ना जानती। हम ना जानते हैं। बता दी नहीं, कन्या का करवे बैठा। बैठ जा हम। ओढ़ ले इनका दुल्हन बनावा दोनों जने का। शाबाश। वही आपस अंदर में, अंदर अपन में बतलाओ। एक, हाँ, ऐसे एक हरा खाई। ये बल्टिया टाइप देती बिट्टी तो ये है। ये पान ना करे भाई का ध्यान धरे। हाथ घुमा ले, लोढ़ा से ना आ जाए। हाथ घूम लिया चले, लेकिन लोढ़ा न घूमे से। अरे, वहाँ कह दिया उठा। बैठ जा, जा, जय श्री राम, फिर से। देखे भैया, देखे। और गणेश मौका सब मौसी वहाँ आगे पीछे चलो। उठा ले, आपकी गोड़ का मुट्ठी, हाँ, ऊपर ढाई दे, ये ढाई जा, हाँ। गिरे रे, हफ्ता ना हो गया भैया। उठा के तीसरा या। काहे के मारे हाथ में बैठ के झगड़ा लगवाओ? भैया, आप सब देखत होइहैं हमरे किहाँ के रसम। बस कर। ऐसे होत है। ये ऐसन के किहाँ होते, कमेंट में बस करा। वो दाल फिर से पीसा है। कम पीसा है। ये इनमें दादी हैं, दादाजी हैं। ये रसम होत बाटे हियाँ के। हमरे किहाँ कैसे रसम होत है। हूँ बैठी है के गावे, हूँ गावे। नमः। मान पूजन गावा जाता है। आया और बा? गाओ बच्चे। अरे यार, यहाँ से बस केवल वैसे दिखावटे में फर्क है। अरे लड़के की मौसी कहाँ है? हाँ? पहले पूरा भरा हुआ खाली था भाई। हाँ, लड़किया के मौसी गाना गाओ भाई। अरे बुआ गई है, तब लड़किया के मौसी। अरे पहले मौसी सिखाइए, तब बुआ गई है। ला, अरे कौनो उनका दे दे, उनका दे दे। वही पिसुई दालिस तावा। भैया कवने हमारा हिया भुलाई गए, गए हो भैया, होई गई मायनवा का जुड़िया जाऊ गाना ले आए। भैया हमारा हिया भुलाई गए, बिसराई गए हो भैया, होई गई मायनवा का जुनिया जाऊ गाना ले आए। या इतना काट लावा, चाहे यहाँ ले जाओ, ना। हमारा हिया भुलाई इतना चाहिए? हाँ, इतना चाहिए। बिसराई गए हो भैया, होई गई मायनवा का जुनिया। भैया हमारा हिया भुलाई गए, बिसराई गए हो भैया। भैया, काम में आए। भैया कुमारे हमारा हिया भैया बबुआ उनका जाइन के ना रहा, जानत रहे होम होए के बाद तुरंते मायन पूजा जाए। पिया रे हमारा हिया भुलाई गए, ओ भैया होई भैया मुन्ना हमारा हिया भुलाई गए, सुना बिसराई गए हो भैया, होई गए मायनवा का जूना चौका नहीं आए। जानी मारा रहिया भुलाई गए, लाओ, लेकर सामान ले जाओ। हाँ? छोड़ो, छोड़ो, बाद में उठाओ। ए, हट लड़का, बगल हो। जा। हल्दी सही सही है यार। लेवल फैशन एक साथ। बागा लगाए, बगैचा लगाए। बागा लगाए, बगैचा लगाए। बुला के अधिकारी बलमा जुआ हारि गे। सोझा ऐसे कैसे जाए? टेढ़ होइ जाए। अरे ठीक है। भैया, आप सब देखत ही हैं, हम सब तालाब पे पहुँच चुकी ही। तो अब हियाँ का होत, कैसे न होत है, एकर सब आप सबको दिखाउबे। देखो नहीं, इन तालाब में मटक के गिरबो करबू। लोटवा। गुन्नुआ बाटे। गुन्नू के नानी हइया बाटिन, देखबे करिए, कौन टेंशन ब्या। ये हियाँ कार्यक्रम खतम हो चुका बा, अब सब हियाँ से जात बाटिन घरे, तालाब पे आ रहे हैं तो।